मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। अरे ओ बच्चा लोग, दिवाली बढ़िया से मनाया, रसगुल्ला पेड़ा खाया, काजर वाजर लगाया? बस यह इतना, बस यह इतना अगर तोहार बेटवा दिवाली के दिन काम किहे होत तो कितना बढ़िया रहा। काजर वाजर लगावत, रसगुल्ला पेड़ा खात, दिवाली बढ़िया से मनावत, ओका पड़ाका फोड़े का जरूरत रही? पहाड़ी लाल, तू हमरे मक्कू पे इतना तेज भड़कत आ जैसे ऊ तुहे मनई जानवर बनाए दे हुए। दिवाली के दिन दो चार पड़ाका फोड़िन दीस तो का होई गवा? आखिर लौंडे तो आए। तोहार लौंडा अगर लौंडा हुए तो ठीक है रहा। हमार लौंडा लौंडा ना आए त का लौंडिया आए? लौंडा तोहार तो तुहे ना पता बा कि तोहार लौंडा लौंडा आए कि लौंडिया आए। आखिर हमें काहे न पता रहे जो हमार लौंडा आए तो? जब तुहे पता ही बा कि तोहार लौंडा लौंडा आए कि लौंडिया आए तो का करे हमसे पूछत हा? हम तुमसे यही के मारा पूछत हई कि 10 लाख के चैन पहने, पगड़ी बांधे, सीना ताने, दांत चियारे, राम पियारे अस हमरे खियाँ आए का करे के ताईं हा? हमार चैन 10 लाख के ना आए। आखिर तो कितने का तोहार चैन? 10,000 का आए। रही बात आवे का, तो तोहार बेटवा मक्कू जाए के हमरे छानी के लगे पड़ाका दगावत रहे। लाख मना किहन लेकिन ना माने। अंत में आग लाग गए, हमार छान बरी गए, हमार लूसी जरी गए हैं। तोहार बिटियवा जरी गए पहाड़ी, तोहार बिटियवा? ई तो सार मक्कुआ बहुत गलत कह दीस, बहुत अनर्थ होई गई। आवे दिया सारे मक्कुआ के बताई थी, आज ओका बख्शब ना हम, बहुत दुलार होई गा ओके। लूसी हमरे बिटिया के ना नाम बाय। आखिर तब केकै नाम बा लूसी? हमरे कुतियवा के नाम बाय लूसी। जा राजू पहाड़ी लाल, कुतिया के पूँछ जरे पे तू इतना रोवत हा, हम तो सोची तोहार बिटियवा जरि गे बाय। ओका कुतिया न कहा, ओका हम अपने बिटिया से बढ़ के मानी थी। अरे पहाड़ी लाल, तू अपने कुतिया का बिटिया के ना माना, बढ़ के माना, लपक के माना, चढ़ के माना, लेकिन कुतिया आए त कुतिये रहे ना, बिटिया थोरो बन जाए। ओके दर्द तू का जनबा, तू का जनबा ओके दर्द, ओका हम पाले पोसे हई, हम जानत हई ओके दर्द। युगों युगों से चला आ रहा हमारा आपका रिश्ता आज यहीं कैंसिल। हाँ, हाँ, ठीक बाय, हमार तो रिश्ता आज यहीं कैंसिल कर दिया। एक ठी कुतिया के रिश्ता कैंसिल कर दिया था, रिश्ता कैंसिल कर दिया, तू रिश्ता कैंसिल कर दिया, और जा जोन करे बा कर लिहा। करब यह हम कि हमरे बा बयान भंडारा, हम तोहे नेउतन न दिया भाई। और जात हई हम, अब तू भूल जाए पहाड़ी का। कल एकरे खियाँ बा भंडारा, ऐसा नेउतन दे, ई तो बहुत गलत होइगा। अरे हे पहाड़ी, रुका, रुका, आखिर सुना बतिया हमार। पहाड़ी अब रुके वाले मके नाय हैं, उ चिरई उड़ गए। अब की साल हमरे गांव पहला नेउता परा, वहू साले क हमार नेउता नाय। मक्कुआ क वजह से हमार बहुत नुकसान होइगा। आवे दिया साले क बताई थी। अरे सिक्कू भाई, कल हमको दिवाली मनाने में बहुत मजा आया, बहुत बहुत मजा आया भैया, बहुत मजा आया। अरे मक्कू, तुम्हें कितना मजा आया दिवाली मनावे में? अरे सिक्कू भैया, मेरे जिगर के टुकड़े, दिवाली मनाने में हमको इतना मजा आया कि हम तुमको बता नहीं सकते। हम दगावत रहे पड़ाका, और पहाड़ी दिनवा के लाग के छनिया में आ गई, और ओके छनिया बरि गे कुली, और जौन वो अपने घर कुतियवा राखे रहा, जब जा तबे पिकिर पिकिर भूंके, ओके नाव रखे रहे लूसी, ओके पुछियो बरि गे बाय। अच्छा, तो एक मारे तुम्हें दिवाली मना मजा आई गए। और का सिक्कू भैया, रोज रोज के झंझट एक्के दाम खतम। जब जात रहन उनके घरे कहीं, तबे पिकिर पिकिर भूंके, तबे पिकिर पिकिर भूंके। अब जल गया उनके पूँछ, अब ना भूंकिहैं हमें देख के वहीं। अरे मक्कू सिक्कू, तुम दोनों न्योता में नहीं हो क्या? न्योता? अरे कल्लू कातिया, किसके यहाँ न्योता है, जरा हमको तो भी बताओ। अरे मक्कू भाई, पहाड़ी के यहाँ न्योता है आज। हमें तो नहीं पता है कि आज पहाड़ी के यहाँ न्योता है, हमें किसी ने नहीं बताया। अरे हमको भी किसी ने नहीं बताया। हो सकता है तुम्हारे यहाँ न्योते न दिए हो, काहे तुम उनकी छान में आग लगाए थे और उनकी जो कुतिया है लूसी, उसकी पूंछ जल गई थी। हाँ, बहुत गलत हुआ हमारे साथ। अब भैया, तुम दोनों का न्योता नहीं है तो कैसे जाओगे? अब हमारा न्योता है तो हम जा रहे हैं। मक्कू, अब क्या करोगे? अरे सिक्कू भाई, करना कुछ नहीं है, सीधे चलो घर, पता करते हैं हमारे यहाँ न्योता है कि नहीं है। ठीक है, चलो। गाँव भर नेवता खाए गा हैं, हमें सार नेवते ना देहे बा। कंट्रोल ना होत बा हमसे, हमरे समझ के बहिरे बा। लागत बा हमें बिना नेवते के नेवता खाए जाए के पड़ जाई। काका, साले काव काका, काव काका, तोरे वजह से हम हियाँ बैठा हई, नहीं तो हमहूँ का होइत नेवता, सबके साथे पाती में बैठ के पूड़ी खात होइत। तो पहाड़ी अपने के नेवता ना देहेन? अरे साले, ना देहेन नेवता, तबे तो हम हियाँ बैठा हई, नहीं तो हम चूके वाले मा के रहन? हर किथोक ता चूक सकी थी हम, लेकिन खाए पिए के ना चूकित हम। सिक्कू, चलो। ठीक है, चलो। जा साले जा, मारा नाश कई के धई दिया। तोरन जाती नेवता छूट गया हमार, जिंदगी पछताए क होई गया। मक्कू भाई, अब क्या करोगे? अरे करना क्या है सिक्कू भाई, सीधे चलते हैं तुम्हारे घर और लेते हैं कट्टा गोली। साले को मार देंगे खोपड़ाई में गोली, खोपड़ाई बन जाएगी खपड़ा। अरे मक्कू भाई, बहुत गलत हो जाएगा। अरे सिक्कू भाई, गलत हो या सही, ये सोचने का समय नहीं रहा हमारे पास। अब सीधे जाते हैं पहाड़ी के घर। सारे बिना खोपड़ाई को खपड़ा बनाए हमें चैन नहीं होगा। अरे मक्कू भाई, आखिर रुको तो, सुन लो हमारी बात। अब हमें कोई नहीं रोक सकता, अब हमें कोई नहीं रोक सकता, हम जा रहे हैं। अब हमें दिहाड़ी के पास जाना पड़ेगा, नहीं तो सारा मामला गड़बड़ हो जाएगा। अरे, दुकान पे आज कोई नहीं है, ये क्या हो गया? यहाँ पे बहुत सारी छैन छबीलियाँ रहती थी। साली हमारी किस्मत ही खराब है, हम जब जब आते हैं यहाँ हमको कोई नहीं मिलता। दुकान साली खाली पड़ी हुई है, हम भी खाली पड़े हुए हैं, पता नहीं भरने वाली कब आएगी। अरे दिहाड़ी दादा, तुम यहाँ जूस पीने आए हो? अरे सिक्कू, जूस की दुकान पे जूस पीने नहीं आएंगे तो क्या शराब पीने आएंगे? अरे दिहाड़ी दादा, तुम चाहे जूस पियो चाहे शराब पियो, लेकिन बाद में पीना। अभी तुम चलो हमारे साथ, नहीं तो बहुत बड़ा अनर्थ हो जाएगा। अरे क्या हुआ है सिक्कू, साफ साफ बताओ हमें, ऐसे झोल मोल ना करो। अरे दिहाड़ी दादा, हुआ नहीं है, होने वाला है। मक्कू के सर पे खून सवार है और वो पहाड़ी को गोली मारने जा रहे हैं। अरे सिक्कू, मक्कू कहाँ पे है इस समय? कॉफी शॉप पे। ठीक है, चलो। चलो। साला सिक्कुआ पता नहीं कहाँ रह गया। हमारा जोश ठंडा होते जा रहा है। हमारा जोश अगर ठंडा हो गया तो हमसे गोली नहीं चलेगी। अरे या मक्कू भैया, आखिर तू काहे इतना नाराज हा? खुद पे कंट्रोल ना कर पावत हा? दिहाड़ी, हमसे कंट्रोल की बात ना करो, हम कंट्रोल से बाहर हो चुके हैं। आखिर काहे का, यहू क तो बतौबा। आखिर क्या बताएं हम तुमसे, तुमसे क्या बताएं, तुम्हें नहीं मालूम है? पहाड़ी कर रहे हैं भंडारा, गांव भर एक नेवता दे हैं, गांव भर नेवता गा हैं उनके खिया, पाती में बैठ के कुटुर कुटुर पूड़ी खाता है, वो हमें नेवता ना दे पाएन। कौन दुश्मनी रही उनके हमार हमसे? पहाड़ी भंडारा करता है, ई के कहिस तुमसे? कल्लू कातियवा कहत रहा हमसे। और काको कहत रहे। जे केहू जौन कुछ कहत रहा, सब झूठ है। पहाड़ी कौनो भंडारा ना करता है और ना केहू के पूड़ी खवावता है और ना केहू के पानी पियावता है। हाँ, हाँ, देखा भाई, अगर तोहे सबका पूड़ी खाए के बाय तो चला हम अपने के बनवा के खवाए दिया भाई। लेकिन मक्कू भैया, पूड़ी के ताईं केहू गोली न मारा, ओकर जिंदगी खतम होइ जाए। तो चला हमरे सबका पूड़ी खवाओ। ठीक है, चला। तो चला पूड़ी खाए।